नमस्कार दोस्तों, मैं रामकिशोर। स्वागत है आप सबका हमारे चैनल किशोर की कविता में। मित्रों, आज हम आप लोगों के लिए एक नई कविता लाए हैं, जिसका शीर्षक है खूंटी पर टंगे माँ बाप। स्थिति आज यहाँ पहुँच चुकी है कि माता पिता अपने पुत्रों को छोटे से बड़ा कर देते हैं, मेहनत मजदूरी करके, पाल पोस करके बड़ा कर देते हैं, और वही बच्चों से माँ बाप नहीं पाले जाते और उनसे कुछ कहने पर उनका जवाब क्या आता है, और उसी को हमने कविता का रूप दिया है। तो प्रस्तुत है हमारी ये अवधी कविता कि करिति है स्यावा खूब हम तौ, हम तनिकौ नहीं अभागे हैं। कि करिति है स्यावा खूब हम तौ, हम तनिकौ नहीं अभागे हैं। अम्मा बप्पा दुनहूँ द्याखौ, खुटिया पर सब कोई टांगे हैं। अम्मा बप्पा दुनहूँ द्याखौ, खुटिया पर सब कोई टांगे हैं। ई करित है स्यावा खूब हम तौ, हम तनिकौ नहीं अभागे हैं। और अम्मा बप्पा दुनहूँ द्याखौ, खुटिया पर सब कोई टांगे हैं। तो पैदा करि हमका बप्पा तुम, काहे एहसान जताई रहे। औ होती भोर तुम खुद जागौ, औ हमई जगाई रहे। कि होती भोर तुम खुद जागौ, औ हमकौ खुदई जगाई रहे। तो धरित ललकारन हम उनका, तौ पों पों वही चिल्लाई रहे। कि धरि ललकारन हम उनका, तौ पों पों वही चिल्लाई रहे। औ खाई का घर मा ना देहन, तौ मांगि जाँचि का खाई रहे। कि खाई के घर मा नाई देहन, तौ मांगि जाँचि का खाई रहे। तौ खट खट कई रहे दरवाजा, लागति वही फिरते जागे हैं। अम्मा बप्पा दुनहूँ द्याखौ, खुटिया पर सब कोई टांगे हैं। अगला बंद है कि जतने खन घर मा आई हम, वही टर टर खूब लगावति हैं। कि जतने खन घर मा आई हम, वही टर टर खूब लगावति हैं। हम व्यवहारिन संग खेलि रहेन, वही हमका खूब सतावति हैं। हम व्यवहारिन संग खेलि रहेन, वही हमका खूब सतावति हैं। तो हमरे संगी साथी सब मिलिकै पौआ एक दुई मंगावति हैं। औ हम उन्हन के संग घूमि रहेन, औ मौजई मौज उड़ावति हैं। हम उन्हन के संग घूमि रहेन, औ मौजई मौज उड़ावति हैं। तो अब हे हड़काए देहेन उनका, तौ तुरतई घर ते भागे हैं। कि अब हे हड़काए देहेन उनका, तौ तुरतई घर ते भागे हैं। अम्मा बप्पा दुनहूँ द्याखौ, खुटिया पर सब कोई टांगे हैं। आगे बच्चा क्या कह रहा है कि ज्यादा बक बक जो करिहौ तौ वृद्धाश्रम डरवाई देब। कि ज्यादा बक बक जो वही करिहैं तो वृद्धाश्रम डरवाई देब। और नाई चली हुअ नौ हमरी तौ मड़हा एक डरवाई देब। कि नाई चली हुअ नौ हमरी तौ मड़हा एक डरवाई देब। और ड्याढ़ पसेरी न धरा हियाँ, कि ड्याढ़ पसेरी ना धरा हियाँ, दुई रोटी मा संतोष करैं। और यतने मा जो न भरई नांद, तौ तल पोखरा मइहाँ डूबि मरैं। यतने मा जो न भरई नांद, तौ तल पोखरा मइहाँ डूबि मरैं। तो काम करई मा पीछे हैं, कि काम करई मा पीछे हैं, और खाई म होइगे आगे हैं। अम्मा बप्पा दुनहूँ द्याखौ, खुटिया पर सब कोई टांगे हैं। और अगली पंक्तियाँ हैं कि सब गाँव जेवारी की बोलति हैं, अम्मा बप्पा का दगा देहौ। कि सब गाँव जेवारी की बोलति हैं, अम्मा बप्पा का दगा देहौ। और रहेब जिंदा जब तक हैं, अपनी मनमानी खूब किहौ। कि रहेब जिंदा जब तक हैं, अपनी मनमानी खूब किहो। हम कहित है उनते सुनौ सबे, कि हम कहित है उनसे सुनौ सबे, और जियति में उनका तार देहेन। और अबहू हम धूप क दिया लेहे, और अगर कपूर क बारि रहेन। और अबहू हम धूप क दिया लेहे, और अगर कपूर क बारि रहेन। और तुम सब कोई हुई गे हौ अन्हरा, तुम सब कोई हुई गे हौ अन्हरा, हम अजहू स्यावम लागे हैं। अम्मा बप्पा दुनहू देखो, खुटिया पर सब कोई टांगे हैं। अगली पंक्तियाँ हैं जो कि जिस संदेश के लिए मैंने इस कविता की रचना की, कि पढ़ि लिखि पाइन ना खुद वै, और तुमका खूब पढ़ाई दिहिन। कि पढ़ि लिखि पाइन ना खुद वै, और तुमका खूब पढ़ाई दिहिन। और जौन चढ़ाई वे खुद न चढ़े, वही तुमका हुआँ चढ़ाई दिहिन। कि जौन चढ़ाई खुद न चढ़े, वही तुमका हुआँ चढ़ाई दिहिन। तो खुद भूखे प्याट ही सोई रहे, और तुमका भर प्याट खवाई दिहिन। खुद भूखे प्याट ही सोई रहे, और तुमका भर पेट खवाई दिहिन। और खुद फटे हाल रहि कै सुन ल्यो, तुमका सब कुछ पहिराई दिहिन। कि खुद फटे हाल सुन ल्यो सब कोई, खुद फटे हाल रहि कै सुन ल्यो, तुमका सब कुछ पहिराई दिहिन। तो आई बुढ़ापा छोड़ देहो, कि आई बुढ़ापा छोड़ देहो, तो घर की देहरी का नांघे हैं। अम्मा बप्पा दुनहू देखो, खुटिया पर सब कोई टांगे हैं। तो अंत में संदेश इन पंक्तियों के माध्यम से कि सब संस्कार भूले हैं अब, सब बूढ़े बोझई लागति हैं। सब संस्कार भूले हैं अब, सब बूढ़े बोझई लागति हैं। और आपदा बीचहुँ ओर मची, सब बिजी व्यस्त ही लागति हैं। कि आपदा बीचहुँ ओर मची, सब बिजी व्यस्त ही लागति हैं। यही बूढ़े हैं सब हारि चुके, यही बूढ़े हैं सब हारि चुके, खाली तुमरे जीतै खातिर। और तुमहू अब तनिक विचार करो, बूढ़े हुई हो है जग जाहिर। कि तुमहू अब तनिक विचार करो, बूढ़े हुई हो है जग जाहिर। तो अब सिया हरण होना ही है, कि अब सिया हरण होना ही है, जब लक्ष्मण रेखा नांघे हैं। अम्मा बप्पा दुनहू देखो, खुटिया पर सब कोई टांगे हैं। कि करित है स्यावा खूब हम तौ, हम तनिकौ नहीं अभागे हैं। करित है स्यावा खूब हम तौ, हम तनिकौ नहीं अभागे हैं। अम्मा बप्पा दुनहू देखो, खुटिया पर सब कोई टांगे हैं। अम्मा बप्पा दुनहू देखो, खुटिया पर सब कोई टांगे हैं। बहुत बहुत धन्यवाद। आप लोगों को ये हमारी अवधी कविता पसंद आई हो तो कृपया हमारे चैनल को सब्सक्राइब करें, कविता को लाइक करें और शेयर करें। बहुत बहुत धन्यवाद।